पाँव लगी भैया। खुश रहो, खुश रहो। और बताओ, का हाल है? सब ठीक है भैया। बम्बई चलबे रहे, चलबो? चलबे तो रहेन हो, लेकिन ऐसा है पितर पक्ष चलता है, का चली? माने परी, तोहरे लगे बड़ा बहाना है, कबो पितर पक्ष, कबो भद्दरा, कबो अरद्दरा, कबो परिवा, कोनो न कोनो बहाना हेर लिया तो घरे रहे का। नाही हो, अब का करी, पितर पक्ष चलता है, पितर पक्ष में जात नाही ठीक लागत, कमाए जाई, पितर पक्ष में शुरुआत करी तो नाही ठीक है। चलबे रहेन, लेकिन अब का बताई, घरों वाले ने कहा माने के पड़त है। छोटके भाई नरदाए हो गए कि पितर पक्ष है, पितर पक्ष में काम करे ना जाओ, वहाँ नवरात लागे तब जाओ, तो सबके कहा माने के पड़त है हो। ठीक है तो भैया, कहा मानो और का, आराम करो, हम तो जाब बम्बई कमाब। अब तो पितर पक्ष बराओ, फिर भद्दरा बराओ, फिर परिवा बराओ, फिर कब फलाना दिन, धमाका दिन, यहाँ बराओ बस, और का करे के। और बताओ लड़का का हाल है? लड़का ठीक है, दिन भर उधम मचाए रहत है, घूमत है, कहा मनते नहीं। चले लागे गाँव भरे में घूमत है, कहा मानत न है नहीं। और कहो तो गुर्रात है, वहीं छोट भरे के तब्बो। तू बताओ कहिया जात हो, आज जात हो बम्बई? आज न जाबे, आज श्राद्ध ही, काल जाबे, श्राद्ध धराध हो जाए तब जाई काल। हाँ बताओ तो छोटके भाई का करत है? करत का है, दिन भर गली गली घूमत है, मोबाइल चलावत है और करे काम थोड़ा है, टाइम पास करत है। तो नवरात में पक्का है चलबो? हाँ हो, चलब यार। और बताओ, पितर पखवा पूड़ी तो खूब खायो है। हम तो 4-6 दिन खाए ना, आज खाए के बाद चला जाबे। आप तो पूरा रुकबे हो 15 दिन ठिकाने से खाबो। पूड़ी का खाए खाए यार, गैस बनाए रहत है, पेट बहिजे लागत है, मेरी तबीयत खराब हो जाती पूड़ी खाए खाए। पेट गैस बनाए रहत तब्बो तो नहीं जावा चाहते बम्बई, पूड़ी खाए ताई रुका हो। और बताओ, संझा चलबो आइस खाए सीटू किहाँ, पनीर उनीर लावा है लौंडा। वाह भैया, पूड़ी पनीर पा जाओ तो जीव दे दियो। पेट खराब है तब पूड़ी पनीर खाते जीभ लबलबात है एकदम। टेढ़ बोलत हो का रे? टेढ़ का बोल देते, खर खाए पड़ोसे न वाली हाल है, ठीक कहे बुरा लागत है। ठीक है, जाए तो घरे जाए देखी काम धाम। ठीक है, जाओ तो नवरात में मिलब बम्बई में। ठीक है, तू आए भयो। अच्छा, टेढ़े बोलबो तू, हाँ? टेढ़ का बोलबे, तोर कमवे आए हैं, टारे वाला आज नहीं काल, आज नहीं काल। गाँव रहो तो खुरपेचे में दिमाग लाग रहे, दिन भर यहाँ वहाँ लेबिल लेबिल करे वाला काम रहे। तो तू ही कौन घर ढकेले हो, तू तो घूमत हो बस। अरे घूमत रहन तब घूमत रहन, अब काल जाबे बम्बई तो कमाब। ठीक है, देखब कमाई के तीनों रजा जौन बना लेबो। ठीक है, जाइत है। जाओ मुन्ना, जाओ, तुम हैया पकड़ाई। सरापत हो? सरापत नहीं, हमार प्रेम हुए। ठीक है तब, तोरे सराप के जवाब कमाए के देब हम मुन्ना। ठीक है, देखा जाई।